जिंदगी की राहों में रंजो गम के मेले हैं, भीड़ है कयामत की, फिर भी हम अकेले हैं। अरे मोरी मैया हो मैया, अरे मोरी मैया, हम त लूट गए, बर्बाद होइ गए, तबाह होइ गए। नासी नाही, एकदम सत्यानाशी बा हो मैया। टिकवा त टिकवा हमार हरवा बेचस मैया। हरवा त हरवा करधनिया बेची देस, करधन त करधन पैजनिया बेची देस। अम्मा, अम्मा चली गई लागत बताई के। हमार बुढ़वा एकदम निकम्मा नासी निकर गए। बतावा, हमार माई पैसा देहे रही है 2 लाख रुपया, 2 लाख रुपया लेके तब वही बुढ़वा गहना बनवाए रहा। आज उहो नाश कइ दिहे। एक गहना हमार छोड़े होते, किते टिकउवे रहा होत, किते नथियवे रहा होते। बतावा, हमार सारा गहना बुढ़वा बेच देहेस। तोहे बढ़िया से बेचवाइब हम। अब तो तोहे अघवाइब हम, तब तोहे पता लागे। अब देखा तोहरे संगे करी थे का हम। का भइल भौजी? अरे देवरू, झुलनिया हमार गई पानी में हो देवरू। अगर नहाए गए नदी में, बहुत छपकरिया मारे के शौक धरे हा। हमार झुलनी चली। काका। नदीवा में का करे नहात हो, इतना नहाए के शौक धरे तोके छपकरिया मारे के? बक मुँह फुकन्नी। नदी जात है नहाए हम। अबहीं तो झुलनिया गिरल ह, नहीं का और कुछ नहीं गिरी है। कौनो दिन तहूँ हिम्मत बही जाऊ। नहीं तो महा बहुत चोट लागत है। का समझा था तू? हैं? पानी में गिर गिर हुआ का तू ना? पानी में गिर गया ना, गए, गए पानी में। पानी में गए? हाँ। वो पानी में गिर गया या गए, मतलब वो तो कब है? अरे तू ना समझा था। ना समझा था? हाँ। का बताइबू तब ना जानब। ऊ जवन बुढ़वा बा नदिया गाड़ा, मुँह फुकौना, मुँह झौसा। बुढ़वा एकरे बुढ़ाई में आग लागे। आग तो चूल्ही में लगत है, बुढ़वा में कैसे लगी? अरे पगलू, चूल्ही में आग ना, जहाँ चाहबा वहाँ आग लगाई देबा, बिना पानी में आग लगाई देबा, जाना? पानी में आग ना लगत, गलत बात। लगावे चाहे यहाँ। मार माई बप्पा, माई बप्पा चिल्ला तू, हम ही ना, पूरा गौवा आवत हो। मारू पूरा गाँव जनवा दूँ, माई बप्पा, माई बप्पा चिल्लाई खाली। भाई का बतइबू कुछ? हाँ, हमार गहना चोरी होइ गया, और का? हाँ। कौने सारे की हिम्मत भा? तू खाली बोले हो तूने, तैसे हाँ। चीर दी, फाड़ दी, काट दी। और तैसे तू खाली चूं दे कर तू ना, हाँ। खाली पकड़ के केवर फेंकी, तो केवर फेंकी। ऐसे कर से? कर से एकदम भारी। सही कहा था? हाँ। कौनो बात ना, हम जानत है। तोहार कक्का और के? कक्का? हाँ। कक्का तो भाई दरुआ पियत रहेन। चोरियो करे लेकिन का? हाँ, जब पिए के नहीं पान तब चोरी पुतर गया। नंग ही कर देन एकदम हमें। नंगा कर दे, हैं? हाँ। का तो कपड़ा पहनी हो? फिर तू है बोला, फिर बोला। अबे कहत रह चीर देब, फाड़ देब, उड़ाई देब। ऐसा ना भौजी। हाँ। कक्का हन बॉडी बिल्डर आदमी। कक्का से लड़े बड़े हमरे गाड़ी में जान ना हो। तोरे गाड़ी में दम ना हो, का यहाँ गाड़ पटक धाया है के? ऐसा ना कक्का बिन 514 डायल करा, साइबर नंबर। 514? हाँ। अबहीं तक तो हम 100 नंबर सुनत रहे, जानत रहे है, 112 नंबर सुनत जानत रहे, ई 514 नंबर कहाँ लागत हो? अलग से महिला बिन हो, ओमे खाली है एक पुलिस। एक पुलिस? हाँ, कक्का रह जाए छक्का। हाँ। नाक डंडा गाड़ी में सबके पलट दी। अच्छा, मतलब एकदम तेज तर्रा, तर्रा। एकदम स्पॉट। स्पॉट। ओके, का कहत है ना? सामर। सामर, सामर, हाँ। ऊ वाला। हाँ। सही बताया तू, सही बताया। अब कक्का का हैकड़ी निकले तबे वो ढील होइहैं। मारी कक्का के छक्का छोड़ाई दी। सही बताया तू, हमें ना पता रहा ना, हाँ। इतना तगड़ा कहाँ काम होए। अब तू बताई दे ना, अब हम जात है। हाँ, डायल करू। हाँ, अब जात है, अब उनकर हैकड़ी ने भीतर करब अब। डायल करू, अपन नाम बता देऊ, गाँव पता बता देऊ। चला, चला हमरे संग चलबा? हाँ, चला। चला। चला ता। जल्दी, जल्दी, जल्दी। का हो? कैसन पछरा चुंडिया है? चला हली, हली। अरे, बतैबू कहाँ जाए का, कहाँ से फोन आल हो? बड़ी सूर्यालय चपले चला जात हो। पहिले चला, तोहे यहीं बताई देबै। कहाँ जाए का हो? हम दौड़त दौड़त कुकुरन खान एकदम थक गल है। तो बढ़िया ऐसन बा। कुकुरे से बेहेज बा, लेकिन का करबा, दुई पैसा के नाते दौड़े के परत ना। जानत हऊ, देखा, जब हम आल रहे, जब हम आल रहे, आल रहा, ओके हाँ, छोड़ा। ई वर्दिया हमरे होत ना रहा। हाँ। और ऐसन दौड़त, ऐसन दौड़त, दौड़त ना चुचुक के छुहाड़ा हो गइल। हाँ, तो हो जाबे करबा, कुछ दिन मोटाई जाबे, तनी उमरिये बीते दो। आ ई बतावा, हाँ। ऊपर का तो पहिरले है, नीचे का मेहरारू तकिए तरे दबाई धइ दे रहा। नीचे वाला ना पहिने। कैसे का करी? आधा दिमकवा धरा होए, धरा। मेहररुआ सही कहलू, अब तब भइल हो। आ जल्दी से ई वाला काम कइ के आई, हम तुरंत घरे जाए के पड़ी। चला। मेहररुआ तोहार अब तब भई है मतलब? हाँ, अब तब मतलब जबे होइ जाए तबे। जबे होइ जाए तबे? हाँ। कहो हवलदार, तोहरे हर साल एक लड़िका होसन का? एक साल नाहीं लगत। हाँ। एक साल के पहिले होइ जाला। ओ, तबे तो कहा था, हम एक साल मतलब ज्यादा बताए। हाँ। काहे से? हम जब सुनी थे तब कहा बा डिलीवरी बा, जब सुनी तब कहा बा लड़िका भा बा। अरे, त हम ऊ बंदा ना है, हम एक फौज तैयार करती, फौज। अच्छा। हाँ, 12 ठे इकट्ठा, जहाँ झुका राय के, चाहे पुलिस में हो, चाहे दरोगा। हाँ। हाँ, चाप कर रहा है, जहाँ हो, इकट्ठा ही कुल रहा है। तो ई बतावा, उन्होंने के हवलदार बनाइबा कि और कुछ दूसर? उन्हान पुलिस बनाई, पुलिस। अच्छा। ऊंचा पद दी रही, ऊंचा। अच्छा। हाँ। अपना तो रह गया जिंदगी भर हवलदार है। और लड़के के बनाइबा पुलिस, ऊंचा पद देवाइबा। हवलदार हम काहे होइए जानत हो? हाँ। ए, इतना। हाँ। खाली ये ऐसे परगवा धरे में ना, तैस कम होइए। अच्छा, अच्छा। अच्छा, छोड़ा, चला, वहाँ एक केस बाटे, चोरी वाला मामला बाटे। चोरी वाला? हाँ। पुलिस बुलावे के चाही तो का मेन ब्रांच के फोन कइ दे? अरे, उ कुछ मैटर दूसर होए। मैटर दूसर है? हाँ। चला, चला, चला। चोरी वाला मामला है ना? चलबा कि तोहरे इतना जात बन्हान बा गोड़े में। अच्छा हवलदार, एक नंबर लोकेशन दिखा, एकदम फिट, एकदम चकाचक। कहो मैडम। हाँ? ई कोट बसवार तू कभो नाहीं देखे रहू का? देखे रहे। हाँ? एकदम हरा हरा आवत हौ ना। हरा? एकदम बहुत मस्त लागत बा। एक काम करे, हमार मोबाइल निकारा, रील बनाई। अच्छा, ई बतावा, तू रीलियो बनावलू का? अरे हवलदार, पार्ट जॉब करी थे हम, पार्ट। ई पाठ है, जाप का होला? अरे तू ना समझबा। हाँ। अगर तू समझता तो यही एक जगह ना पड़ा रहता। जवन कहा था काहे के? कुकुरे के नाई दौड़त दौड़त। हम देखा है, हम पैसा कमाई थे चाप के। हाँ। और रीलिया बनाई ना, चैनल पे अपने अपलोड करी थे। और चैनल पे? पैसा कमाई थे, हाँ। अब बना, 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 बनाओ, नहीं टाइम निकल जाए। का करे फिर? अरे कैमरा चालू करा, मोबाइल कैमरा चालू करा। हाँ। चला। लगाओ सही से। हाँ, हाँ, चला। हाँ, पूरा आवे के चाहे। हाँ, पूरा आवत है, चला। हाँ, चला। चला, रेडी? हाँ, रेडी। हाँ, चला, एक्शन। हम बानी पातर जी, मोट बानी रउआ, देहले भीतरिया में चोट बानी रउआ। का हवलदार? हाँ, देखा। अरे हवलदार, ई का करा, ई का करा? बैक कैमरा करे के चाहे ना, तू अपन फोटो खींचे था खड़ा होके। तुहे तो कहलू कैमरा चालू करा, हम चालू करे। अरे तो हम आपन वीडियो बनावे के है, हमार फोटो तुहार बनावे के। का क्या नहीं, बैक करा, कैमरा करा। अरे हम ना जाने थे तू इतना पागल है। चला, चला नहीं जे देखे वो का कहे। कहे बनाए ले, एक फट से लोकेशन बढ़िया बाटे। आवा, आवा। फोटो खींचत हन। आवा, चला जल्दी। मारा एकदम मूड खराब कर धर दे हवलदार। तू तो कौनो काम का आदमी नहीं बाटा। पता न कैसे हवलदारी तू पाई गया। ए मैडम जी। का? ई कहत रहे हाँ। कि हमरो कब पोस्टिंगिया होई? हाँ, होए। कब? जब ना हाँ। तू चुचुक के लटक जाबा तब। जब हम बुढ़ाई जाब तब? हाँ, घरे वाली पोस्टिंग, घरे वाली, चला। तब वहाँ पोस्टिंग ना होई? हाँ, घरे वाली हो जाए ना, वही लायक तो होइए है, चला। आवा, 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 चला। चला। कहो मैडम जी। हाँ। ई 54-056 हमरे घर का नंबर हो ना? हाँ, तो लगावे थे न फोनो, तोहर मोबाइल बंद होए। बंद हो का? हेलो, का? हॉस्पिटल में? होइ गयल, हमरे लड़किया होइ गयल। तोहरे लड़का होइ गया? हाँ। कहिए पिरात रहा? कहे ना, अब तब वाला। अच्छा। ऐसे ना मैडम जी, है मोबाइल ला, अब हम जात हई। हाँ। तो वहाँ आवे लगब ना, हाँ। हाँ, 1 किलो लड्डू ले आई। बहुत खुशी की बात है मैडम जी, हमन नाचे के मन करता। No, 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 no. जा, जा, ऐसे हवलदार रही है तो हर साल में, साल न पूरा है तो भाई लड्डू खाए के मिले। लगावा लाइन, हमें का करे के। हाँ, हाँ, जा, जा तू फौज तैयार करा, जा, तुम्हें और का करे के। जिंदगी की राहों में रंजो गम के मेले हैं, भीड़ है कयामत की, फिर भी हम अकेले हैं। अकेले सब पे भारी है, कौनो बात ना है, जा। सहजनवा के पेड़वा त इहै बा, घरा इहै बा। इहे बताए रहन सहजन के पेड़ बा दुआरे। आई मैडम जी, आई। हाँ, उहे घर है ना जौन चोरिया भई हो। हाँ, बहुत अच्छा खेल। आई ना, बैठे था, पानी नहीं पिया तो बताओ। अरे पानी जाए तेल ले, पानी जिन लिया बा। No, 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 no. कहाँ बुढ़ऊ? उ घरसड़ के घरा कवन है? घरसड़ के हैं? घरसड़? हाँ। इहे घरा बा, इहे। घरसड़ कहाँ है? घरसड़? हाँ। कवन काम बा? पकड़े आहे उन्हें, अपने घर में चोरी करे हैं, उनकर पतोह कंप्लेन करे है। कहाँ हैं तई बतावा ता? ये कहाँ भागत है, तोहई से पूछत है। ओ ना। ओ ना है? नहीं। उनकर घर इहे है, तो उन कहाँ गएन? ओन? हाँ। उ बाहर गए हन। तू के है? हम उनकर भाई है। उनकर भाई। हाँ, उ बगले के। तोहार का नाम है? हमार नाम पहटू बा। तोहार नाम पहटू है? हाँ। उन घर छोड़ भाग गएन? ओ बम्बई है, बम्बई। अबहीं तो आज कंप्लेन भय, काली चोरी भय, तो से कैसे बम्बई पहुँच गया? हम ना जानी। हाँ, तोहई त ना हा? नहीं, हम ना। तोहई है। नहीं, हम ना। भाई ना हा, तोहई है। नहीं। चला, चला पहले तोहार जौन हो बंद करके चार पिटना परे तोहरे गाड़ी पे। नहीं मैडम जी, कंफ्यूजन, हम ना आई। चलबा सीधे कि लगाई दे, खोपड़ी उड़ाई दे। हैं? ऐसे ना मैडम जी, हम ना कुछ करे। चला था कि नहीं? हम का करब जाए वहाँ? चला, जवन करे के होए, वही बताया, चला। चला, चला, नहीं दबाई देब हम। चला जल्दी। हटावा के हटावा। नहीं हटाइब ना, चला। हटावा के। चलबा कि नहीं? चला सीधे से। गलती हो गई मैडम जी। गलती ना, चला पहले। ना, गलती हो गई मैडम जी। अब ना, हम ना कुछ करें। वहाँ चला कहा, थाने में चला पहले।